नहीं कौनो नदी काटा के पैसा दे, 1500 रुपया दिया ने बनवाई, पंखा नहीं शुद्ध बना बा। नदी काटा के पैसा दे आई है। अरे देखो, ई चलता है कहूँ। खाली पैसा ले जाके दे आए ही बस। का भरे? पंखवा जौन नहीं बनवाए पाया है, 1500 रुपया नदी काट दे के चला आया। कौन नदी काट से बनवाया है तू? बहुत बढ़िया मिस्त्री से बनवाए ही का। का जानी कौन मिस्त्री से बनवाया है? अरे बहुत अच्छा मिस्त्री है, नंबर एक के मिस्त्री आटे उ। अब भाई चलत नहीं न पंखवा। अरे ठीक है, वो आज बनाए जे, घरे आज बनाए जे। हाँ, बुलाए लिया, बनवाए दिखा। हाँ। वाह रे जवान भैया, परेशान कर दिए है भाई। का बा भैया? हमहू दुइनो परानी जौन है, 12-1 बजे आका सारे को उससे डंडा लाए घुमाई। अबे तो कल बनवाए के ले करे है। कल बनवाए बनाए के दे रहे हैं, चलाए के दे रहे हैं। हाँ भैया, बनाए के दे रहा, चलाए के दे रहा, 1500 रुपया वो दे रही हैं। लेकिन ई बतावा का हम दुइनो परानी रतिया से खाली सारे को घुमाते रही हो? कब हुआ? हाँ? कब हुआ? अरे भाई, डंडा लेके घुमावे के ऊपर में का बनाया, हमें समझ ना आया होता। भैया, बैरिंग वैरिंग तो सब बदल दे है, भरू दे रहे हैं, अब का इतनी जल्दी का हुई है? अभी आका तू ही बताए सकत है भाई का होइगा है। अगर अब की आका बनाया और हम ना घुमाओगे, खुदे आऊगा 12-1 बजे रात के कोई डंडा लेके तू ही घुमाया, हमारे बस के तो ना है ना भाई। चलो ठीक है, अभी कोई दिक्कत नहीं। हाँ, एका देख ले तो। ठीक है, ठीक। सारे ने परेशान कर दिए हैं।